चुपचाप तू यहाँ निकल ले। हाँ। परइया में पारब काजर। हाँ। अपने वही मेहररुआ के अँखिया में लगाउब। ओका जरा ज्यादा चितवाए, तू आन्हर होइ जा। बाबू के हमरे माई लगाई हैं, हम सबे थोड़ी लगाउब। पुरनिया जलावा जलावा बेचारे, उनका क्रिया करम होइ गवा, अब कहा दाई का होई? चाहत है कि मैं एक्के दिन में करोड़पति बन जाई ना, ना बन पउबे। जमाना बदला तो इसे बदला ही चाहिए, और जे नहीं बदला तो ना ओका आदमी चूतिया समझे। जिन सोचा कि हम दियालिन बेचता है, हाँ। हमरे कहती है उबे, हाँ। तो समझ में आ जाए बचाओ। हाँ। तोरे दुआरे आए हैं तो महाराज जी नहीं, हमरे दुआरे आ जाबे ना, हाँ। तो फिर समझ ले, हाँ। पूरी सेना लाई के बाय। हम मार मार के लुलुरी कर दे बाय। पूरी सेना लाई के फड़वाए डाउ बाय। छोड़, हट। उनका नोट कर ले, हाँ। छोड़, छोड़ दे। ऐसा काका, जाई एक खेप एका बेचे आई। हाँ, हाँ, जा बेच आओ। ओकरे बाद दोबारा आई तो मान ला एका फिर लइ जाई, नहीं तो सीजन है, फिर एका सब एका रखा रह जाई ना ई। अबे तड़तड़ी आए, अबे बिक जाई सब। हाँ, लग जा, बेच आओ। हाँ, तैयार रखे रहा, ठीक है काका? आवत है या बहुत जल्दी आवत है, वो गौना से तो बताई हम। हाँ, जल्दी आओ। ज्यादा बोझा है, हमका जहाँ पैदल जाए परी का। ले भैया दिया ले, ले भैया परई। यार, अरे यार, यार, भैया यार, अरे बोझा लादे है यार, देखात नहीं आया यार, भैया यार, देखा था दीपावली के यार, सब दियाली वाली लादे है यार। अरे यार, भैया यार, लाग तो नहीं यार, बचाओ। पैसा निकाला, चोट लग गई। अरे नहीं, एक जिन करा यार, अबे बोहनी बट्टा नहीं भा, देखा था यार। ठोक देहा, देखा था, अरे यार, देखा था यार, बोझा लादे है यार। अब तो दोनों जने बतला चला आवत रहा यार, नहीं देखा यार, अब हमरे गलती नहीं करबे यार, भैया यार। देखा था यार, पैंट वैंट हमारा फाट उट गया। चुपचाप तू यार निकल ले। निकला। जा। अरे जा तो है ही नहीं यार, बचाओ यार, आ गलतियाँ तोहरे, लेकिन हमें ठहरा देता। चला ठीक है, जाता है। कहाँ कहाँ से आ जाते हैं यार, पागल सारे। ले भैया दिया ले, ले भैया दिया ले, ले भैया कच्ची परई। अरे जय राम भैया। राम जी की जय, राम जी की। अरे मालकिन संदेश दे रहे हैं यार। मालकिन संदेश दे रहिन? हाँ, संदेश दे रहिन कि एका दियालिया ना लेके आउबे का, हम कहे ना लेके आओ दियाली भैया, घबरा जिन। अब तोका संदेश दिहिन। कसो बाबू, जय राम जी की। जय राम, जय राम भैया, खुश रहो। का हुआ, कैसे आ गया? अरे छुट्टी होइ गई भट्ठा से। भट्ठा छुट्टी होइ गई है? हाँ, भट्ठा पर से चला। अच्छा, काका भट्ठा करेन का? हाँ, काका भट्ठा पर है। चला, अच्छी बात है, त्योहार का मनावे चला आए। हाँ, हाँ, भैया दियाली मनावे हमहू आइ गए। नहीं, बहुत नीक करा, बहुत नीक करा काका। हम कहे चली दियाली सियाली खरीद ले, जलावे के दीपावली। नहीं, नहीं, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। समझे भैया? कहो भैया। हाँ। मलकिन तो गई नइहरे। नइहरे? हाँ। अरे वो कच्ची परई ओरई कहे रहेन भैया, काजर ओजर पारई का? अरे नहीं, परइये के हम लेबे करब। अरे यार भैया दियलिया यार, और ये का दिया ना उना यार। अब भैया ये काम उनका यार। हाँ। ये परइये में पारब काजर। हाँ। अपने वही मेहररुआ के अँखिया में लगाउब। ओका जरा ज्यादा चितवाया, तू आन्हर होइ जा। अरे तुहू लगाया ना यार। अरे हम ओकरे लगाउब, हमरे लगाए। ए, तू तो यार ई बात बताया नहीं हमका। तू तो कहा कि हम काजर पार के ओकरे लगाउब। हाँ। अरे लड़कियों को लगाए देना, सब छछूनर होइ जइहैं। अरे हमार पतोहिया के लगइहीं, नातीवा के लगइहीं, अरे सब के कजरवा लगइहीं ना। और कहीं काका को लगाए दे ना, तो अब बुढ़ाए जाए, रोशनी इनके धीमे हो जाए, जना आउट आउट होइ जाए। अरे एक परई के काजर नहीं लगाओ, तुम कहा थे छछूनर होइ जात। हाँ। बाबू के हमरे माई लगाई हैं, हम सबे थोड़ी लगाउब। हाँ, यो बात सही है। हाँ, हाँ, पुरनिया है, सबके लगा दे ही तो यार, तू परई ले ला, दियाली वाली ले ला यार भैया। नहीं, हम यही लेबे, अब बाकी जो रहा, जब मैं दुल्हन नहीं मेहरारू आई, हाँ, हाँ। तो ले थी। तब दियाली लई है। हाँ, अब कितना खरीदे, अब हमार पतोहिया आए नहीं है, अब का बताई? हाँ। अब चाहे पैसा दे दे, चाहे खटाई दे दे, चाउर दे दे। चौरवा कितना लेबे? कितने अरे समझ के दे दे, आउ का चौरवा, अब मतलब एक आध तसला चाउर लेता हुआ। एक तसला? एक आध भौकी खटाई लेता हुआ। मतलब एक परई के एक तसला? अरे यार भैया, साल भरे का जरूरत पड़ जाए हमान। हाँ, दिमाग खराब है कि ठीक है? अरे यार भैया, अब समझ ला कि अमावस वाला काजर बहुत मान्य करा था। हाँ। हाँ। अमावस वाला काजर बहुत मान करत है। कहा के मतलब तू लूट लेबे फिर? अच्छा, जब समझ में आवे तो उन्हें दे दे भैया, अब नहीं समझ में आवे तो अब का बताए? एक ही देब हम 2 रुपया। 2 रुपया दे दे। हाँ। अब का बताए, बोहनी पहाड़ है, अब और कुछ बढ़ाए ले भैया। नहीं। अरे यार, अब एक लेते हैं और सामानो ना लेबे। अरे तो और यहाँ में मेहरारू तो लेइहैं। अच्छा। पहले का लेके जाए, ले लेते ही। हाँ, हाँ। नहीं ना पड़े भाई विश्वास। हाँ, हाँ। तो ले जा, अभी मलकिन नहीं है तो लेइहैं। कजरवा पारब हम ही। अच्छा। हाँ। जा तू ले जा। अब मलकिन नहीं है। तबे वो लेइहैं। खरीदे सब आपन। अब भाई चल गए, बाबू आए हैं, चलते फोन करे। हाँ, हाँ। मलकिन आ गई हैं। हाँ। तो फिर तोका फोन करिए तो आया फिर। चला ठीक है, बुला ला उनको, बता दे कि आ रहे हैं फलाने। ठीक है, ठीक है। हाँ भाई, के हमार और वो घरे देख ले। हाँ, जब पतोहिया हमार आई तब तो ई सब एक हाल तो वही जाने। और जैसे मान लगा तू ना आ पाया, हाँ, हाँ। तो बताए दिहा। हाँ। बता दिया, ओकरे बाद काका जी हैं, बाबू जी हैं, ले आई। यो बात ठीक है यार, मान ला त्योहार आए, हम भिराई के ना आ पाए, हाँ। ठीक है, दुअरवा चला आया। हाँ, ठीक है। ठीक है। हाँ। लेकिन बाबू, हाँ, हाँ। सोचे समझ के दिहा। हाँ, ठीक है। अगर जाया, सोच समझ के दिहा इनका पैसा। अरे, कितना देब? अब एक हम 2 रुपया लगाए दे। लगाए रहे। हाँ। एक तसला से चाउर मांगत है। एक तसला चाउर भाई, हम 5 किलो से ज्यादा न देब। 5 किलो? हाँ, और का? अरे, 5 किलो तो तसला हो ही जात। त्योहारी चीज या है ना, बेचारों को 2 रुपया पहले देखा काका समझदार है, पुरनिया हो गया है यार। क्या भैया, अब चला जैसे समझ में आई। अब पुरनिया है, समझदार है। हाँ बाबू। एक कीमत जानता है काका। जा, जा, जा। जा, जौन है, मेहरारू हमारे आए तो फोन करी तो आया। चला ठीक है भैया, चला ठीक है। औरो देख ली भैया, औरो दुआरे। ले भैया दिया ले। ले दिया ले। घरा वाले कहाँ चला गया है यार? ले भैया दिया ले। अरे जय राम भैया। जय राम, जय राम। का हो? अब का हाल है भैया? ठीक है, का चिल्लात है वहाँ? अरे यार, दियाली लेके आए हैं यार भैया, दियाली कच्ची परई दिया हुआ सब लेके आए हैं भैया। ई का होत है? अरे यार भैया, दीपावली नजदीक आइ गा है और दियाली वाली चाही कि नहीं? अरे यार, या भैया, या पुरनिया जलावत जलावत बेचारेन, उनका क्रिया करम होई गवा। आप कहा था, ई का होई यार भैया, आप कैसे बताई यार? तू है यार पागल। काहे, का भवा? अब एका जमाना कहाँ बा यार, दियाली वाली ढोवत है। तब फिर कैसा जमाना है भैया? अरे यार, अब देखा था, गाय घरे में झालर लगी है, चार से हम खुदे ले आए ही। हाँ। कहीं जलाई है का? देखा, बिजली रही तबे जली भैया, और ई जो बाटे, चाहे बिजली रहा या ना रहा है, ठीक है, एमन तू एका जलउब्या, ई नुकसान न बताई। और ऊ है बिजली वाला है, झालर है, ऊ भैया नुकसान, फैशन वाला ऊ चीज आता है, ऊ नुकसान बताई। लेकिन यार, एका भाई हमरे खेत के भरे पे सब वो पूरा गाँव जलावत है। वो पूरा एक हफ्ता हरदम जलत रही। अरे यार भैया, अब नवा नवा पढ़ लिख ले गा है यार, अब एका यार भूल गा है। अब बतावा, पुरनिया बेचारे रहेन, अब यही मिट्टी के बर्तने में समझ ला कि वो सब कुछ यूज करत रहेन। अरे यार, अब जमाना बदला चला जाता है, अब परिवर्तन लेबे बस यही। नमस्कार भैया। हाँ भैया, जय राम भैया, जय राम। अरे दियाली है भैया, दियाली आता है। बम सब नहीं ले यार, पड़ाका? अरे भैया हम यार, अरे यार भैया हम बम वम नहीं बेचे भैया। अच्छा, हमारा ये दियाली के लिए हम तो लाऊ, लाइट वाली झालर। इनका वो समझावत है, समझ नहीं आवता है। एका तू ले गया तो कहूँ के ले हुए ना। उ लाइट वाला झालर। 1 रुपया ना कमाए बाबू, 1 रुपया। अरे यार भाई। बम बेचे ही चाहिए, छुरछुरिया और छुरिया लेके निकले ही चाहिए। ठीक है भैया, तू सब ज्यादा पढ़े लिखे हैं, एक ही आओ बताई, एक ही आओ बताई। हाँ, बतावा। अब तू सब कहे के ओकर ज्यादा पढ़े रहा, ठीक है। अब तो ओका सबका ज्यादा जानकारी है, लेकिन हमहू एका 5 तक पढ़े हैं, लेकिन कुछ बताओ, कुछ गौर करा। हाँ, हाँ, ठीक है। बतावा, बतावा। ई तोहार झालर जवन है भैया, हाँ। मान ला लक बाई चांस, मान ले। दीपावली के दिन बिजली खराब होइ गई, तो कैसे ओकर झालर जलाउबे? इन्वर्टर है घर में, बता, बता तू। इन्वर्टर है। हाँ। और 4 रोज के पहले से खराब होइ गए, तो इन्वर्टर चली? 4 रोज रही नहीं गया है, तो कैसे खराब होइ गए? अब मान ला लक बाई चांस खराबे होइ गए, तो? लक बाई चांस का है? लक बाई चांस का है? और ये देखा, देखा, क्या ले हुए ना जानता है? अरे पहले बात सुना, ई जो कच्ची परई है ना, हाँ। एमन यार मेहरारू तो हाँ यार, एका काजर पारी। एका मान सके, ई तनी तुनी काम का है, बाकी हमें कुछ काम नाम, काम उम का नहीं है। ए भैया, ये दूध ले लिया और एक ले जाए। अरे, एक तो ले आए, कहाँ दूध लेबे? का हो? अरे यार, और रहा एका तो पूरा भर के लेके निकला है, एका एक निकला है, एक। अरे तो आउ तोका चाहे तो आउ मँगाइ देब घरा से, आउ या दियना उना है ले लेना, या दिया है, या एका ले मने तुरंते लेत कि हुआँ तू घरे से मँगउबे तब लेही। अरे यार भैया, कम से कम चाहे जोड़ा बनाए के चला। अरे फलाने किहाँ अबे, ओका अउबे पहुँचावे, तोरे किहाँ पहुँचा देबे, अबे 4 दिन तो बाकी आ दीपावली में। ए भैया, एका काज करावा, एका जा दे। देखा भाई, इहू के लेके जा, ई सब हमरे सब बस के नहीं है, हाँ? ई दियाली वाले का हो यार? अरे यार भैया यार। अरे देत कितने का है का? का? कितने का देत है? अरे कुछ नहीं यार भैया, अब समझ बूझ के यार। फिर भी बतावा तो, बतउबा तब ना। एक आध भाव की खटाई दे दे, हाँ। और चुप रहा, खटाई। अरे का तसला यार, चाउर और दे दे, और का बताई? 5 रुपये के बाजारी मिले तो कटरा। कटरा नहीं चला जब 5 रुपये के मिले, अथवा एक तसला के दे। अरे 5 रुपया के मिला तो ये एमन भैया काजर जो पाट जात है, उ साल भरे का बहुत। मतलब ई चाहत है कि मैं एक्के दिन में करोड़पति बन जाई ना, ना बन पउबे। अरे यार भैया, जब यार खरीदबे ना करबे तो कैसे करोड़पति बना भैया? ये कुछ ना बन पाएंगे। ई तो है कि 1 कैरेट निकला है, ईद में छाप ले आज। जैसे छाप का बताई यार, तू सब जगह भैया ढेर पढ़ लिख ले यार, जो पुरनिया रहे ना भाई, होते तो समझते न बूझते न। अरे तो पुरनिया के बात छोड़ा, नहीं यहाँ पुरनिया के बात छोड़ा, पुरनिया नहीं बहुत कुछ करत रहे ने। अब का बताई? जैसे जमाना बदलत वैसे बदला ही चाहिए, और जे नहीं बदलत ना, ओका आदमी चूतिया समझत ही। का समझत ही? उ ठीक है, चूतिया समझत ही, लेकिन एक बात यो बताइ दी। आवे वाले समय में यही जब हेरिहैं मनई ना, यो जब एका ना बनाउब हम सब जने तो पता लागी। दे दे, 5 रुपया का। हाँ। अरे यार, अब 5 रुपया बोहनी पहाड़ आता है, अब का बताई यार। बीड़िया कैसे देता है? हाँ। अब एका घूरे सूरे जलावे के होई है। अब मान ला 25 रुपया, 25 ठी तोका दे देबै। 1 रुपया के एक ठी ना। अब यही सस्ता लगा दी भैया, एका पकावे में इन्हें लकड़ी लागा था। तो देबा 25 रुपया में के दुनों देबा? देखा भैया, बोहनी पहाड़ है 25 रुपया में, अबही जिल्ला भैया, अभी, अब एक ठी यहाँ मान ला, औरो एक देख ली, फिर मान ला, अउबे तो तोका दे देबै। नहीं, चला, जा, ठीक, जा, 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 हाँ? जा, जा। औरो घरे देख ली। सोच ना पउबा तू। जा। अरे तोका देब, तोका देब, घबरा तू खराब कइ दे, तो का बेच हो, जा। जा यार, जा, जा। निकल ले। दिमाग खराब कर रहा है। निकल, जा। चला ठीक है भैया। जा, सब लाइट वाला सामान ले, ठीक है, ले। लाइट वाला लिया उबे तो, लेकिन काम ना करी भैया। जा, जा, काम कर। जा, तो बदली उधरी। जा, जा। जा, तू रहा दे, जा। एक से एक पड़ा है, बतावा, लेकिन निकला है बेचे। जा, जा, सर। मैं बतावत हूँ। भैया जी, ले। कैसे यार? फिर सार, फिर आइ गवा। चला पहले के का हुआ? पैंट के पैसा लेके 5000 रुपया का। 5000 के पैंट फाटा है, ठीक है ना? कौन 5000 पैंट भैया? अरे जो फाड़े हैं, 5000 के पैंट है, भूल गया का? फाड़ के तो यार, गलती तोहरे दोनों जने के रही यार, तू आपस में बतला चलावत रहा यार। ज्यादा ना मार दूर पट्टा, आप कायदे से बोला था, पैंट के पैसा दे दे, तोहरे दुआरे आए हैं, तू एक चेतात हा। ई जिन सोचा कि हम दियालिन बेचत है। हाँ। हमरे कहती है उबे। हाँ। तो समझ में आ जाए बचाओ। का करब्या? अरे का करब का? अब तोरे खिया है, जो करत हो कइ ल्या। अरे। हमरे खिया आउबे तो हम देख लेबे फिर। तोरे खिया का करे अब? झड़ी झंड न 5000 पैंट फाड़े, पैसा देबे कि नहीं का दे सके? एक्को रुपया ना दे पैसा। ना देबे, मार एकरा पटहा तो का। कैसे मार देबे हो? मार दे बहन का है, तोहका देख के चले चाहिए, आदमी दूर के सामने से आवत है। हाँ। तो तोहका साइड से निकाल ले चाहिए साइकिल ले यहाँ। अरे साइड से कैसे निकाल ली? एक जने एक ही, एक जने एक ही है। देख ये, वो चिल्लाया हमसे, जान लिया। अरे तोहरे दुआरे आए हैं तो जा जो कइ ल्या। हाँ, चिल्लाया ना। करबे भाई, करे काम करे का उतार। अरे यार। ठीक है। अरे छोड़ दे। छोड़। अरे तू समझा करा बात पैसा ना। दे। कर पोटा कर पैसा दे। तोरे काका बताउ देबा हम। काका बताउ। तोरे काका बताउ। अरे यार। छोड़। अरे यार तू समझा करा बात ना यार। दिया, दिया, लिया, लिया, लिया। ना अरे यार समझा करा यार। का करबे दियलिया यार, खोल के गिरावे का सारे। अरे रख लेवा जाए पड़ाका उड़ाका में, हाँ। धक के फोड़ा जाए उसे का। अब इज्जत ही मैं छोड़ दे, हाँ। छोड़ा पहले। छोड़ दे। का बा? ज्यादा टटाता। एक बात बताई, तोरे दुआरे आए हैं तो महाराज जी नहीं, हमरे दुआरे आ जाबे ना। हाँ। तो फिर समझ ले, हाँ। पूरी सेना लाई क्या बा? हम मार मार के लुलुरी कर देबा। पूरी सेना लाई क्या फड़वाए डाउ बा। छोड़। उनका नोट कर ले, हाँ। छोड़। छोड़ दे। छोड़। और मारी का दू चार हाथ। छोड़ दे। तो गिरा के मारा जाए, गाय में। पैसा दे। अच्छा, लाई जा, जा, लाई जा। हाँ, आया हमरे खिया। आया हमरे खिया। का बताई अब आजकल के जमाना में भैया, तनको प्रेम रही नहीं गया, पुरनियो रहत रहन तो प्रेमो रहत रहन। आजकल के लौंडिन, ए बतावा, जबरदस्ती हमार दियाली एक कैरेट एका छोड़ लेहन। अब का बताए, अब चलते घरे बताउबे अब बाबू से, कह दे कि हमार दियाली छोड़ लेहन फलाने के लड़का। अब का बताए, ना बोहनी भवा, ना बट्टा भवा, ससुरी कह के हमार आज एक कैरेट दियाली लै लेन। साहब मरबो बहन हमका, चलते बताए घरे।